जौन घरे हमरे आए बा, स्कूटरिया बढ़िया चले मालिक। हमरे बेटवा का आज सपना जान ला साकार होइगे। बस आपसे विनती है, बढ़िया जौना चलू। लाओ तो अगरबत्ती ये पकड़त, टीक दी। बेटवा। हाँ बाबू। सामान घरे आया है, खूब एकर निक्के चलाया। हाँ बाबू। टूटे फाटे न पावे। बस बाबू, पांदा होइ गया। लावा। बेटवा। हाँ, जय भगवान की। मास्टर काका स्कूटर ले लेन का? बेटवा, जे फूलो चढ़ा दे तो। कितनी अच्छी है। हमहू जात अपने बाबू तुरंते बतावे, बाबू वहीं देखे। बाबू, लइ जा, अगरबत्ती जलाए दे। जला, छोड़ दे। बेटवा, कौनो सामान आवे घरे, पूजा पाठ कर लेके चाही। हाँ बाबू। हाँ, शीतला माई। ले, लइ जा, रख दे। कहा तो ले थलिया अंदर वो रख दे। हाँ, रख दे। माई, जल पानी हम तुहूँ दे दी। बाबू। हाँ बेटवा। कहत रहे, स्कूटरिया चलउबे? का बेटवा, हम चलउबे बुढ़ाई दे, हाथ गोड़ तोड़वावे के है, आपन जौना तू चलाया। कहत है बाबू, खइया खाइ ला, तो फिर हम तोका लइ चली घुमाई ये पे। हाँ, ना? हाँ बेटवा, बैठ लेब, लेकिन हम चलाउब ना। हाँ, ठीक है, चला खइया निकाला, बाबू खाइ ले। खाइ ली खानो फिर। आवा बाबू। या बिट्टी आवत तो है। बाबू, आइ गया? हाँ बिटिया, आइ गए। कहाँ गए न और सब? भैया गए खेते। अच्छा। अम्मो गए हैं खेते। अच्छा, अच्छा, तू कहाँ गए रहो? गोबर पाथे गए रहे। गोबर पाथे गए रहो? हाँ। बिटिया, दोगरो गोरा नहीं बहारू तो पूरा गंदा भा है। हाँ? अब सुबह सुबह जल्दी हम कहे जाई पाथ आई तो बहारी अब। चला ठीक है, जा बिटिया लावा, एके सब बाहर डावा, कुल कबाड़े कबाड़ भा। बाबू, ए बाबू। हाँ भैया। मास्टर काका स्कूटर लाया है। स्कूटर लाया है? हाँ, वो चली देखा है। अच्छा। हाँ, वो चली। तो बड़ी बहुत खुशी की बात है। चला, हाँ। चला, तू देख के आई। अरे भगवान। देखो, पूजा उजा करत है। पूजा उजा करत है? हाँ। चला, ठीक है। खूब अच्छी है। जाते ही बिटिया, मास्टर काका स्कूटर लेके आया। हमहू चलब बाबू। तू चलबू? हाँ। हाँ, चला बिट्टी। चला फिर, चला। चला। एक बाद में बाहर लेन जाए, आवा चली। चला, आवा। आवा। चला भैया। हाँ, चला। आवा। बेटवा। आओ भाई। हाँ बाबू। हाँ, जौना बजरिया के रोटिया बड़ा नीक बनी रही। बड़ी नीक लागत है देखे में। अरे काका, अरे आइए। अरे का। काका पलागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। काका पलागी। भैया जय सीताराम। जय सीताराम भैया। और का हाल चाल है? ठीक है भैया। भैया, कूटर लाया का? हाँ भैया, कूटर नहीं, स्कूटर भैया। अच्छा, अच्छा, कूटर। स्कूटर काका, स्कूटर। अरे भैया, नमो है ना, स्टूकर, स्कूटर बेटा, हाँ, हाँ, उहै। उहै। हाँ। बड़ी नीक लागत है भैया। चली, लड़कियन कहत रहेन, मास्टर काका स्कूटर लाए हैं। चली, मुँह बैठ के घूमा, भैया कह दे, हम घुमा दी हैं। भैया, कितने के पाया ये का? 1530 रुपये के भैया। अरे भैया, 1530 रुपया का है। काका पलागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। पलागी काका। खुश रहा बेटवा, खुश रहा। भैया, जय राम। जय राम भैया। जानता भैया? हाँ भैया। 3000 का जौना नहीं देत रहे। अच्छा, अच्छा। हाँ, ये तो जौना लाल कलर कहे रहे। अच्छा। वही जौना पुरान धरी रही। हाँ, हाँ, हाँ। तो फिर रहबे ना भे, कहे ना बाबू हम आज लाले लेब, 2 दिन से खाना ना खात रहे। हम कहे कौनो बात ना बेटवा, इहो जौना नौखी ला, इहे ले ले। अच्छा, अच्छा। हाँ। बाबू चला बैठा, पहले चला, घुमा दी। ठीक है। खटी बटा रहा था। भैया बैठा, बैठा, तनी चलाओ, हम तनी देख ले कैसे चलत है। हाँ, कैसे स्टार्ट करे भैया? बैठ ले तो ओकरे बाद तू बैठ ले। हाँ, ठीक है। हाँ। अरे यार। भैया, अबे थमती ना आया है। आराम से, आराम से। अबे एक दो चालू करा बेटवा। अरे, चालू होगी, चालू होगी, चालू। अरे, अरे, कैसे बंद होगी बेटवा ई? बेटवा, तेलवा का तो चुइत ना है गवा। नहीं बाबू, है। रुका, फिर से स्टार्ट कर। हाँ, फिर स्टार्ट करा। कैसे बंद हो जाती है? अबे नहीं, सब जाना है एक हाल। वाह। बैठा, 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 बैठा। बेटवा आराम से चलाया। हाँ, हाँ। गिराया ना। हाँ, बैठा। हाँ, चला। बाबू। हाँ, चला, चला, चला। आराम से बेटवा, आराम से।